कोई कैसे बुढ़िया को समझाए कि चाट चाउमीन में हमारी जान है, कि घर के सामने खुली नई दुकान है। मोटे अंकल से जब मैंने पूछा, बताओ ना एक प्लेट का कितना दाम है? अंकल बोले, दुकान आज खुला, इसलिए पार्टी आज शाम है। कोई कैसे बुढ़िया को समझाए, चाट चाउमीन में हमारी जान है। अरे बड़की जिज्जी, कहिया बाजार उजार करे चलबू? काहे रे, का भय? अरे करवा चौथियो करीब आवत है, चल चलो साड़ी वाड़ी कुछ खरीद लावा जाए, कुछ गहना ले आवा जाए पहिरे खातिर करवा चौथिया में। अरे जाओ बहिनी, साड़ी खरीदे भर के रुपयवे नाई बा, गहना गुरिया कहाँ से खरीद मिली? अरे का हो बड़की जिज्जी, हमें देख के काहे मुँह लटकाए लेहु? अरे नाई बहिनी, तुहे देख के काहे मुँह लटकाए लेब, बहुत तेज पेट पिरात है, यही के नाते बैठी है। अरे जिज्जी, पेट वेट पिरात है तो जाके डॉक्टर के दिखाई लियो। ऐसा हमरे बहिनिया के बूढ़ा के रहा, मध्यम मध्यम पेट पिरात रहा, और यहाँ से मेडिकलवा पर से दवाई लाए लाए खात रहे। अब पता नहीं कब पेट में पाका होई गया, जैसे पकवा फूटा वो मर वरानी। अरे भतार काटो, तू हमार मरे के दिन ठिकाना धरे आए हियो, तनी भर पेट पिराए से क्यों मर जाई? अरे जिज्जी, भलाई के जमाना नहीं है, जौन सही रहा तौन तुहे बताएन। ऐसा भय रहा एक जने के बताई देन कि जाके दिखाई लियो, और का हम तुहे मरे के मनाई थे? अरे तू हमार भला ना सोचो, हमार भला सोचैया बहुत जने हैं। ये बताओ तू का करे आए हो? बिना काम के तो औतियो नहीं तू, कोनो गर्ज फंसा हुई तोहरे। अरे नाई, हम सुनन है कि तोहरे बुढ़ऊ बहुत बीमार बीमार हैं, तो हम कहन चली देखी आई। ई के तुमसे कहा था दादा हमरे बुढ़ऊ बीमार? अब हमरे बुढ़ऊ बीमार कइ दिहु तू। अरे अबहिन हम घर में आए हैं तो देखन वही खटिया बहरवा पर आहा, तू कहती बीमार है नहीं। अरे दखिनहिया लड़की, चल देखी तो दादा का होई गया बुढ़ऊ का। अरे बुढ़ऊ बाबा, ए बुढ़ऊ बाबा, चलो खाए पी लो, बिना खाए पिए काहे आइ सोई गयो? का अब कुछ तबियत तबियत खराब बा? अरे ई का हो जिज्जी, यक दाई बुढ़ऊ बाबा के बुलावत रही, तुरंते उठ के बैठत रहिन, आज तो कुछ बोलते नाई हैं। हम्मे लागत है ना दखिनाही, कल्हियाँ वो घूमे जाए के नाई पाइन अयोध्या ना रामनवमिया में, वही नाते रिसिया के सोवा हैं। हे जिज्जी, बुढ़ऊ कुछ हिलतो डोलत नाई है, का होई गई यस बुढ़ऊ के? अरे यस तो नाई, ललका की ये निपट गइन। हाँ, हाँ जिज्जी, ससिया उसिया नाई लेथिन, हमें लागत है चल बसिन हमरे बुढ़ऊ बाबा। अरे हमारे बुढ़ऊ बाबा हमरे सबके छोड़ के चला गए हो दादा, अब के सब जिया लाई खेतवा खरिहनवा करी हो दादा। अरे हमार बुढ़ऊ बाबा, अब्बे बूढ़ा सुनिहैं कि वनके सुहगवा उजरि गए, तो वनके पे का बीती हो बुढ़ऊ बाबा, वन्हे अकेले छोड़ के चला गए, अब वे केकरे सहारे रहिहैं हो दादा। अरे हमरे बुढ़ऊ बाबा, अब बूढ़ा हमरे लोग के मरिहैं गरियइहैं, बूढ़ा के के डांटि के समझाई हो दादा। अरे हमरे बनवारी के दादा, हम्मे छोड़ के तू बेसहारा कई के चला गए हो दादा। अरे हमरे बुढ़ऊ बाबा, हमरे बियाहवा में ना एक्को रुपयवा तू दहेजवा लिहो दादा, कहो दो अपने बिटिया समझ के हम लावत है हो दादा। अरे हमरे बुढ़ऊ बाबा, अब कलुआ घूमी टहरी वा का किए डांटी हो दादा। अरे माई, हम का सुनत है दादा, हमरे चल बसिन। अरे हमार बच्चा, तोहरे दादा, तोहरे लोग का बेसहारा अकेला कई के छोड़ के चल दिहिन हो दादा। अरे हमार रमवा। अरे ई का, बुढ़ऊ बाबा तो खांसत हैं, ये तो जिंदा बाटिन। अरे ई का रे, तनी गहरे नींद में हम होए का होगन कि तोहन हम मरा समझ लिहे? अरे बनवारी दादा, तू जिंदा हो? अरे दादा, बच गए नीक भाई। कुल मिली तो हमसे कहीं तू मरी गए, वही नाते हम बैठ के रोवे लागन। अरे यह देख लो बाबू, इन्हन हमें जीते मार डारी। बताओ, तनी गहरी नींद में हम सोवत रहन, इन्हन हमें मरा सोच ली।